खुश रहा, खुश रहा। बाबू, कहाँ रखा जाई? ये हमरे मुड़वा पे कैदा ढाई दे। अरे ले, आराम से, आराम से। अरे यार, साहब, बताइए, कहावे क्या ही? नहीं, जमाना ना है गबा। लइ जा, लइ जा, जान ला, नौनी के दे दू कपड़ा। हाँ, नौन समझ के दे दे। फिर पहनबू है। एक ही मिलावे बरे, मिलावे बरे नीक के लाया है। एक ही लाया, दो ही लाया, एक ही कथरी लगवा लो, तो झाल बना। हाँ, हाँ, जरा फ्री में आया है, फ्री। चार ठिका हमरे भौजी लड़किया पैदा कर दे हैं, हमारे यहाँ मूत मूत गंधवाए रहत है, न धोवे के कह दे, न झुरवावे के कह दे। हे दीदी। हाँ। अपने भैया का तो देखो हो। काहे का? अरे काम रहन है बहुत। अरे के साथ माज उछरत यह है, कौन काम है? अरे बस ऐसे जान ला, बहुत जरूरी खास काम है, बताए दे बस जल्दी से। कोई खेतवा में गा बाटेन, जा तू ना है। हाँ, यहाँ बैठ, कह के। औरो कौनो काम है? ये हेरा उनका, तू उनका हेरा हो, तोहका हेरा है। हमरे खेतवा होई पूरे समझिया भरे बा। का भरे अपनी पाँच परित है? का बताई यार तोसे, राजा जान ला बहुत खुश रही। अरे ज्यादा दिन खुश होना है, तोहार खुशी तोहरे में घुसी, ये जान ले हो। काहे सही से नाहीं बोलते? तू कबो सही से बोला करा। अरे का तो उसे सही फाड़ पर उसे लागत है, क्यों ढकेल दे हुए मेरे ऊपर आ। बताई, आज ऐसे बात ये है, का बताई हम तोसे, जानता है? हाँ। आज हमरे भैया, हमरे बाबू हरे ऊ काम कइ देता है ना, जिंदगी में कबो करे ना रहा होइहैं। हाँ। हाँ, जान अरे का हुआ, तो का असरफी सोना चांदी बनवा देता है का? का सोना चांदी बनवावे तब? पहले सुन लेवा करा बात। हाँ, बतावा। हमरे बाबू खिचड़ी लेके आवत है। सारे भीख मंगवाई, कहाँ से खाए के है ये नहीं, कहाँ से आई? ना, का बड़बड़ाता है? कुछ ना है। खिचड़ी लेके आवता है। हाँ, और जानता है, कम से कम हमरे बाबू घरे आज 10 साल बियाह भए भा, पहिल पहिल बार हमरे घरे खिचड़ी आवत है। हमरो जौना केतना इज्जत होए, मान सम्मान सब कहिए करे, फलानिया के नैहरे से खिचड़ी आया है। कहाँ से लावत है? कतो अधिक अधिक जोते रहन, कहाँ इन्हन सारे? ऐसी तोसी का मतलब है, कहाँ से लावत है? खिचड़ी आवत है बस। हमरे बाबू, हमरे भैया हरे आवत हैं, जाए के जौन आटे पानी पिए कुछ लावा। चला आवा करा, बाबू कह देवा करा, आज बैठा रहा करा मटर ये खेतवा में। चला कहिया। इतना लागत लगा है ना, आपको पाउबे ना तू। लावत है कहिया, 2-4 साल को राइन हो गया खाए पिए, चला। हाँ, खाए बरे तुम्हारा तहा ना। बाबू। हाँ भाई। हियाँ का करता बैठ के? देखा था आज घाम खुला है, कते दिन बाद इतना जाड़ा पड़ती है। चला ठीक है, कहत ही। नात बात आवत है, कुछ पानी उनी पिए के व्यवस्था होए। कौन नात बात आवत है? अरे उन्हें तोरे समाधि। समाधि नहीं, काका कब्रिस्तान आवत है, कौन समाधि रे? अरे वो हमरे ससुर। समधी। हाँ, हाँ, वही। हाँ, तो यस बोला, समधी आवत है। आवत है वो। भैया नबकी पहिल पहिल खिचड़ी उचड़ी लेके आवत है। खिचड़ी लेके आवत है? खिचड़ी तो कहत है, जो आवत है। हाँ, खिचड़ी का, लेकिन उनके बेचारन के सोझे खाए के ना आए ने, तो खिचड़ी लेके आवत है। तो ओका घरे कौन चीज के कमी न बाटे, उनके भरोसे तो राज चाहिए। हमका भरोसे ना है, लेकिन चार मनई हमरे यार दोस्त आ कि तोरे ससुरारी कुछ आवत जात है कि ना है, कुछ अउबे जात ना करता है। अच्छा, तो कुछ कहे होगा तबे बेचारे शर्म के मारे लेके उतर। अच्छा। तो पानी उनी पिए के व्यवस्था करा, अब देखा आवत है अपनी के इज्जत देखे भाई, लाई लाद के आवत है। तो कतो जाबे कि चला जा फिर कुछ मिठाई उठाई लेके आवा, नहीं? चला हम ला लेते, चला पैसो दे दे बस। चला। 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 अरे दिन भर हाथ में मोबाइल चलावेलू। दिन भर हाथ में मोबाइल चलावेलू। अरे बोला भौजाई काहे रोब तू देखावेलू। बाबू, ई कौन गाना यहाँ पे चलत है बहिनिया रे? तो जानत हो तू भौजाई हो था गाना गावत है। काहे रे मारत है बाबू? अरे मारी काहे के ना? तो हाँ सौर ये हमका नीक लागत नहीं। जानत हाँ। झउआ लदा दे, कई ठी डाला कैले नहीं। डाला कैली। डाला कैले पैसा ना लागे? पैसा लागे। पैसा लागे। हाँ। ई रिक्शा कैले होता, कम भाड़ा में आ जाता। कम भाड़ा में का कुछ लागत? कुछ लागत। हाँ, चला आवा। एक आध बोरिया नवे दे होते, कोनो मांगे है, इतना, इतना लाद के दे दे। काहे के ना दे? खाए के ताल नहीं है। खाए के दे, देखे में बाटे है तरा। हाँ। हाँ। लदा दे है, जैसे। लदा दे है। देखे मोटा एक ठो, एक बोरी धान एक नहीं जानत हो, तो उसी जानत हो, चला। कहते बाबू पकड़ देते हैं, हमारा पैंटो बहुत ढील है। पैंटवा ढील है, कहे हो कि जानत हो पैंट सके सियावा करा, खूंटा न हो तो पैंट सार खाले गिर जाए। टेलरे कमिया, हमार कौन कमिया है? जैसे सिया हुआ वैसे से। हाँ। एक बात बता दे, बात। हाँ। काहे पर बुढ़ाई का छठियाई गया? छठियाई न जाई। रास्ता मारत आज बहिनिया रो जात, हम सब बेइज्जती करते हैं। पैंट सरका जात बा। हम कहे था कि कसा पैंट सिया में। अरे ढील आजकल एकदम टाइट चलता है, कसा खूंटा न हो सार जात हो, पैंट खाली सरक के गिर जाए। कहाँ भैंसिया वाला खुटवा हियाँ लग चला आया तू? भैंसिया वाला खुटवा नहीं, खुटवा पहले से है। जानत हुआ। ठंडी में खूंटा ऊंटा चलत नहीं है सब। सब चले। खूंटा खूंटी बन गया है। हाँ, खूंटा खूंटी बन गया है। एक बोरिया धान नहीं उठत बा, तो है जिंदगी बेकार है। चला, चल भाई। चला। अब बोला जिन बाबू, चला। नहीं, नहीं बोलब, चला। कहा थे बाबू? हाँ। हर एक साल इतना देख पड़े। अरे, और का मान लिया, चला ठीक है, एक आध बोरिया कम हो जाए, लेकिन इतना हर साल देख पड़े खिचड़ी। अब तहा जब चलत है, दे देत है, वैसे हम सबके दिन हाँ, हाँ, एक मतलब मर गया, अब तो जानत हो, खिचड़ी जाबे नहीं करे बिटिया किया हमरे। बाबू, एक बोरिया कमे दिन जाए, हटा, का कोनो जरूरी है तीन बोरिया जाए? अरे मान लिया, तीन बोरिया ना, दुई बोरिया तो जाए के चाही ना। मतलब हम सब चाहे भूखे मर जाए, बहिनी और जरूर जाए। हाँ, हाँ, जब हम मर गया तो चाहे मतलब लेके जाया, चाहे हमार सब चले, हम तो पहले गेहूं धान तो बउबे न करबे, पहले नंबर कोटा मिला तो इस काम चलउबे। और उहे लेके आया। का? हम हुआं दे दे तो हमार सबके का खाबे? खाया, कमाए के खाया। एक बिटिया बाटे, ओकर बाद तकलीफ होती है। एक अति बोरी फुल्लिया में, एक अति लुल्ली गुल्लिया है। कैसे लुल्ली गुल होई गे? ठंडिया में। ठंडिया में? और का? घाम लागे सही होई गे, एक बोरी ठीक से रखा। तब ई का बोलता है? वैसे बकतहिया करता है। हाँ, बकतहिया करता है। चला। जानत हुआ। बाबू इन्हें शुरुआत कर दे, रास्ता बेजान लेके बाद भय रास्ता बेकार। काहे, केथा के रास्ता बेकार भाई? अरे मारे बतावा। हुकुम बा, आधे यहाँ हुकुम बा, भाई मार खवैया हा तू, हमका लागत है। चला, देखा जाए। अतिया बिट्टी, आज हमरे ससुर हरे आवत हैं। का करे रे? का करे? खिचड़ी उचड़ी लेके आवत हैं। आओ भीख मंगवा। वह तो महू कहत है। आज जब ओकरे बियाहे गौने नाही एक बोरिया राशन गल्ला चुहान है, उ आज खिचड़ी लेके आए। अब इहे तो महू सोचत है कि का जनी कहाँ से फुराई गेन, लेकिन अब विश्वास ना होता, लेकिन पता लागत है कि आवत है पहिल खिचड़ी है, और शायद गाड़ी घोड़ा बुक करके आवत है। हाँ, तो बड़ा के मुँह बायो रे, हाँ। अरे तो आए तब चाहे बड़ा के हो चाहे छोट के, जोन है, अपन खाओ पिए जाए, कम से कम आवत है, दे हुआं से हमके देखी कितना ले आके देता, हाँ। का हो, केस तो दू परानी मार बतला डावत हा। एक तमाचा मार भाई, मुँह टूट जाए ज्यादा कबर कबर कर। का बोल? बैठा तो ऐसे यहाँ दोनों चपक के जैसे रहा था, दोनों जने परानी हुआ। परानी ना भाई, पराना। अरे, आओ, पियर का मेघा है इस फिर। आए तो का देखा है। हम कहे जाई देख ली कितना नीक लागत गया तू। देखाती नहीं है उहिलाई। अच्छा, एक बात बतावा। दीदी अपने घरा कब जाइए? आ सुन रे मंगलवा, अपने मेहरी के समझा ले, आ नहीं तो ठीक ना होई। हम 2 दिन के आए, एक खवा में ज्यादा दिक्कत होती है का? ना, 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 कौनो बात ना, ना दीदी, तू 2-4 महीने और रहा हमरे तरफ से। ना, तो इनकुल खर्चो थामत गया का घरा के? सुना, दीदी रहा है, तो का बनाइए कि हमरे बापू भाई खिचड़ी लेके आवता, हम चली जाब नैहरे ना। हाँ, तू चली जाओ एक हार के, वो दनो पनी पहुँचा दे जा, चली जा। एक हार के ना जाओ, एक चक्कर छोड़ दे, समझे? हाँ, यहाँ बतावे। मुँह बनावती है बिलारे से आई थी। तनिक दुई बात बतलात रहा बहिन, बहिन तो, बहिन भाई, तो बीच में टपक पर जरूर ना, तो। ना, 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 बतला ले, बतला ले, बतला ले। तनिक हो, एक समझाए कहीं, वही भीतरे कूटे ना पाउते। तू तो जेठ बड़ी हऊ, तोहरो फर्ज बनत, चाहे तू जोन मन कहे मारा कर जावा, कि ना मतलब। तो हम मारत ना कहीं कि हमारे मेहरी की मारत ही। जब तोहरे सामने एक कौनो अदब ना आया है, तो ना रहबे तब का करे? का करी? एक ठे मेहरारू है, जनती मियाँ बिट्टी का करी? आ का केहू दू चार ठी रहती का? अरे उहे है, होई ये मान ले अब। उ ठीक है, तनिक दाब में रखा। मेहरारू जैसे है, मेहरारू को वैसे परमान रहे चाहिए। ठीक है? ठीक है। इन्हें कपारे चढ़ा दिया। कपारे पे ना, अब इनके लगाम कसई पड़े, हमका का जान ले, अपने मन खोजी बाकी आ है। ना कसबे ना तो मूड़े पे हाथ धइ के खुद ही रोबे, हमका कहा रोबे ना। वो तो के का दीदी के लगाम कसे का है? तो हाय लगा क्या है? अरे केहू आहो। अरे हमरे भैया, अरे आई गए बाबू, अरे। अरे, अरे चुप रह। भैया ना आया क्या? ना आया है? मांगे आया, केहू आ, केहू आ करता है, सुनत गया है, दुगरवा? दोनों जने अधरा ना हो, देखा पहले हमरे भैया बाबू है। हाँ। बैठा रहत जाही, पूरी कचौड़ी चली जा, कच्ची पक्की धार बनाई ले, लिया, चली जा, आओ, चलिए। चला, ये टूट गया है। बाबू रे के ठेलावा। हाँ। भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बाबू, हाँ। नमस्ते। दीदी नमस्ते। नमस्ते भैया। नमस्ते। आवा, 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 चला, भैया, चला, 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 आवा। चला, हाँ, चला। बाबू, हाँ। हमरे बाबू आए हैं। आइए। हाँ। हाँ, जय राम, जय राम, जय राम। खुश रहा, खुश रहा। बाबू, कहाँ रखा जाई? ये हमारे मुड़वा कैदा ढाई दे। अरे ले, आराम से, आराम से। अरे यार, साहब, बताइए, कहावे क्या ही? अरे भैया, कैसे तोहरे समझ में ना आवत, कहीं मुड़वा धर दे, मुड़वा ठेल दे, हाँ। मार दवैया। अरे का करिए भाई, ना धरबे कहीं, भाई, फिर हम इनके बोलते, कहते, बूढ़ बुजुर्ग के बड़े के कहा नहीं करते हैं। अच्छा भैया, तू तो लड़ाई करत हो, हमरे बाबू के। देख लिया, आप मारे टेढ़ हो गए। बढ़िया टेढ़ हो गए। हमका घर से लावत ला, हमार गटई टेढ़ हो गया। हाँ, गटई टेढ़ हो गया। अरे बच्चा, हम गटा चरी गया, चला। वाह, देखा, देखा, एक बलाय और पाल दिया। और हमरे मुड़वा को हाल ही बकौती जाना का। देखात ना रहन है। दीदी बताई बाबू, से कहाँ धरी, ते कहाँ मुँह भाई दे, हमरा भाई। अरे, तो का? काम करत है, मुँह बहा दे बाबू। का बे, ये फुटी नहीं देखात ना है, का बे बाबू करिए ये तोड़ डाल। अच्छा बे, हमारे भाई किया गवन ना भाई। ये समझा रहे। तोरे भाई बहुत समझावा रहत, लेकिन अब करी का? ठीक है, नमस्ते। नमस्ते यार, का कही जाए यार, तू सबे आए कि हम कहते 10 साल, 20 साल बाद हुआ भैया, तब क्यों मान पीड़ा? एक बात बताई जीजा, आराम हमको बुढ़ाई के सहूरत बा ना है। का पाए? दीदी हमरे कहीं कहाँ धरे बाबू, कहीं हमरे मुँह दे दे। हाँ, तो गुस्सा के मारा कहीं हुई, तिनका ना जाने के चाहिए। अल्लाह, यहाँ जहाँ घर में नहीं चला घर। देखो। अच्छा, बैठा जाओ बाबू। नून तेल संझा के लगा दिया, आराम हो जाए। कमी ना। हाँ। ए जीजा, ये वाली दोनों बोरियो कहाँ धरी? सुना भैया, रहा दे भैया, रहा दे, इनका सारे कुछ ना काम है, फिर वो अंडा संडा। सुना, बहुत लगा दे, तुम्हारा, कायदा हम बाबू, अब देख लिया। वही लाए है ये यहाँ सभी। हाँ, हाँ, चौरा एका लाई लिया था। एका चाउर पकड़ा। ठीक है, साथ है। आई चौरा, ई लड़कियन पाए रहन लेत आए है, असल बात धराए ना पाए घरा। अच्छा, जो आंगनबाड़ी के मिलत हाँ, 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 हाँ। धराए ना पाए, तो हम कहे, ले, चला, चला। अरे, ई सब का बाटे? ई सब एक ठोरम चाउर है, गेहूं है, और आराम, रुक, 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 धान है। रुक, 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 रुक। आराम से घेरावा जी। हाँ। अरे, हमका एक लाइन कह दी, बैठा जाओ, पानी चानी लाई, बैठा। हमका लागत बोरी में धनवा ले आए, कहे हुइयाँ ढेर। तो धान तो हइये है, का कहा तो यहाँ चाउर ना है। चाउर ले आए है, धनवा दराए ना पाए रहे। दराए ना पाए रहे। हाँ। चला, वो खिचड़िया शुभ होत है, शुभ होत है, ई बरे उतना लेट आए। एक यही। ए हमार नंदिया हुआ है, नंद। बड़ी सर झौसी लागत है। झौसी नहीं याद है ना, लगी दूसरा रहना भाई के तहुआ क्या वहाँ। जा झौसी ना होती, तू ना होती है, अपने ससुर में। अंदर, अंदर के गरमान, बहरे गरमान यहाँ। अच्छा, बोला जेन ले आवा, कुर्सी ले आ, बैठे। बैठा बाबू, यहाँ कुर्सी पे बैठा। तो जौन क्या है? अच्छा, आओ, आओ। भैया, चला बैठा। ए दीदी, हाँ। वो बेगी में ढूंढी, तिलवा, वो सब कुछ बात है। हाँ, दे दे, निकाल, हाँ। ले लीजिए। और एमा बा, अरे, हम तो पहले खुद एमा साड़ी है। कैसे यार, बैठा यार। एमे देखा है दीदी, एमे ले जा, एमे तीन सेट कपड़ा है। अच्छा। तोहार है, तोहरे नंदी का है, तोहरे सास को है। का करे नंदी के दे ला? अरे हम कहे, अब जीजा लेत आए, हम कहे चाही नहीं और कुदिए जीजा बरे हुआ है, चड्ढी बंजानी लावा ही, ठीक। तब की देखी आवन है, फटाई फटाई चड्ढी पहनत है, हमरे के चार मने हमरे आरी बगल देख बेइज्जती करे। भले लेत आया, भले लेत आया। तोहरन देख हम पहिरते यही। तोहरन देख तो पावत है। पहले चाउर ला है किनकी, ढूंढी बनावे का है। अरे उठा तो जब बताए दिन कि दराए ना पाए। दराए ना पाए, कौन जरूरी है कि बटोर के लावा दिन की? शुभ है, शुभ। बेइज्जती ना करा। बेइज्जती ना कीन जा। जा, पे का चुरे खा जा, भाग जा। जान ले, भार मिला। हाँ। हम कौन बिन बटोर लाए, ओके अब अवहेलना करता है। जान थोड़ा। अच्छा, ये बतावा। ए दीदी, पानी लेते हो बाबू हरे भरे। हाँ, मलकिन बैठी है, पानी ले आई, एक जौन मिठाइया मंगा रहे ले। सब रहा गर्दन तोरे यहाँ भी ना खाना है, अरे, अभी तो रूम पे का खिया की? कहाँ अब तनी? जानत ना रहे, ओकर दिमाग कुछ पागल है ना, लेकिन पागल? गाय गई हाँ। जानत रहे, लेकिन पागल ना है, ओकर पागल बनाए है, जे पगले का पागल, वो पागल सबसे ज्यादा। अच्छा बाबू, हाँ। माई हरे भले हैं? सब भले हैं, सब के भले हैं, माई हरे, सब से डाए हैं। हाँ। पानी ना तो लाए जा, कम से कम बाबू। जीजा, ई बताओ, तोहरे के धन कुट्टी आवत है? आवत तो। एक धन वाले है दराए। हाँ, तो ला, यहाँ तो दराऊ भैया का आप लौटा देब का? आज ना दरा, यहाँ दराऊ। अरे राम। दादी, मशीन ना मिले, इनके मुँह कुचुर कुचुर चलता है, मुँह में डाले जा दर्द ही खुदे। हाँ। बहनी को पाँच दिन बोले।